ऐसा है तो एकदम दिवाली के पटाखा लागत ही हो, हथवा तो एकदम जैसे वो है। अरे जीजा, तुम्हीं खातिर सजी हैं। हाँ। ए, ई हथवा मतवा ना पकड़ के करो, दोनों मिला लिया तो हम चदरिया ओढ़ाई दी थे। हे, का करत है घर में रे? बाहरवा निकर, दरवाजा खुला तो है। का हुआ? बैठ के मोबाइलिया चलाव रहे हो। फरुहा उठाई तो हम जाई थे खेते। तो जाता है ना, क्या कहा था ना जाओ? तो जाई थे खेतवा, तो वहाँ खनवा बना लेके आओ खेतवा में, जरूरी है, ठीक है? घर ना आओ तुरंत। एकरे भूल में ना रहे, हम खाना वाना ना लेके अइबे। ई काहे ना लेबो? हम बताई तो साफ साफ। साफ साफ बताई दी? हाँ। हमार जीजा आवत है आज। ई सार का करे हमरे घर आवत है, कन्नर व्यवहार गाड़ा का, का करे घर आवत है? हम बलायन है। बलाई है? हाँ। ई का करे? इतना दिन होई के ना घूमे रहे तो आवे घूम जाए। अबहिन 7-8 दिन भाई, इतना दिन होई के साल 6 महीना। अरे मुहान है ना अपने जीजा का। मुहान है। ओकर सारे का और कहूँ ना नात रिश्तेदारी जुड़ा, खाली तू ही से जुड़ा है। आई, हम ऐसे इग्नोर कर दी, हम जान पर गुह गोबर हुई, ऐसे हल जाई घर हम साथ चोरवा नियन। ना तो तू सब बतवा नहीं। मने हमरे मुँहा पर 12 बजा है का, जौन हमसे ना बतवा सकत है? 12 बजा है। उठा फरुहा बताई। हाँ, लइके आए थे, चिल्लाओ ना। लइके आओ, लाओ। हेलो, पकड़ो। अब खानवा बनाए के धरे रही, अगर ना लेबो तो बनाए के धरे, ठीक है? बनायो ना पइबे, जाओ तू। जाए तो है खेतवा, ये आओ ना कहती, हम जानी थे, इन्हन दोनों के कुछ ना कुछ चक्कर है। ई सार छिनरवा मुँह उठाए के चल दी। साढ़ू बड़ा साढ़ू, इन्हें बाला भी फरुहवा से। आज हम इन्हें गोरी थे ही रोडवा सही है, यही मुझे को लगा लुकाए जाए थे। जैसे मिले हैं, जैसे छेक लेब, जाही ना देब घर ही। अरे रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइन के गाल, हमरे ससुरारी। हे, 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 रुको। अरे सड़ुआइन, नमस्कार। अरे नमस्कार, तहार के तेल लिए। अरे तेल लिए जाए चाहे नून लिए जाए, ई बताओ यार, तू समनवा काहे कूद पड़े यार? काहे? हाँ, अब कहूँ लल भिड़ जाओ, गोड़ हाथ टूट जाए, तो तोरा मेहरारू के राखी? हमरे मेहरारू तोहे बहुत चिंता है। ई बताओ, कहाँ चले हो ऐसे ऐसे नागिन बनावत? ई तो साला ही नगवा ही मिल गवा है रही है माँ, अब तो सड़ुआइनिया से मिलहो नाहीं दी। ए, का वो हरिया कटैया टेढ़ के कुछ ना, उ जात रहे ना, दूसर के डिहवा तोरे। ई का करे? अरे जात रहे सामान लाओ खवा लेंगे यहाँ से। दूसर के डिहवा पर? तब का? कुछ देखा तो ना है टांगे वांगे हो। अरे तो सामानवा लावे खवा लेंगे सर। वह लंगिया लाओ के? हाँ। के करे किया तार सामान धरा में ही बगलिया है, ना जान पाए। अरे इंगला बम्बई रहा था मेरे सथवा, तू आवा सामान लेके आया हमरे। का नाम है? हाँ? का नाम है? रमेश। रमेश नाम है? हाँ। रमेश वो गाँव में ना रहते, हमरे गाँव में कुल मिला के कह दो कि हमरे घर आ जातो, हमें कहानी बताओ तो, हमरे उंगली बताओ रही नगिनिया। देखो साड़ू भाई, नागिन वागिन तो कहो ना यार, उन्हें एक नंबर के पीस इन तो नागेश तो तू खुदे हो। हाँ, तू है, तब तहार चक्कर है, हम जानी थे, यही मार तू जात हो मेरे घरा। अगर तू है ना हमरे घरा गयो, घर में घुस के बैठो ना, तो तोहार बुराई हो जाए, ठीक है? हाँ, जाई हम दूसर के गाँव में यार, तू जाओ। दूसर के गाँव में ठीक है, जाओ, देखी थे कहाँ तू हाँ, जाओ। जाब ना, एकरे ऊपर हमें तनी भर भरोसा नहीं, का करे, का ना करे। जाई थे, देखी थे का करत है हमरे घरा में, नहीं हमरे घरे गए, हम जानी। आसान न गवा। अरे सड़ुआइन, हायो। अरे जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल चाल है? ठीक है, यही कुल पूछ डरबा, चलो अंदरवा। चलो, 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 अंदर बैठा जाए। देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। अरे सार, मोटरसाइकिल आई तो खड़ा है, वही तो हुआ है भैया, लागत कुछ गरम करा था सार। अरे बैठो जीजा। और बताओ सड़ुआइन, का हाल है? आओ ठीक है, दीदी के का हाल चाल? बढ़िया, उन्हों ठीक है। अच्छा, हाँ। कौनो दिक्कत तो ना भैया आवत रहे हो? दिक्कत? हाँ। अरे तोहरे ऊ रहिया मिल गवा रहा जानियो, इतना फजीहत करे रहा कि का बताई। कालिया बा? हाँ, कौनो मेर तो का पट्टी उट्टी पढ़ाई के गड़िया उड़िया यहाँ उहार घुमा के तो आए हैं। अरे बहुत ज्यादा उसक्का था तोहरे ऊपर, हमसे पूछत रहा कि का करे आवत है। हाँ, तो वो ऐसे पूछतो रहा था, पट्टी उट्टी पढ़ाई दूसर के घूम जाई थे। ऐसा है तो एकदम दिवाली के पटाखा लागत ही हो, हथवा तो एकदम जैसे वो हो गया था। अरे हैं? जीजा, तुम्हीं खातिर सजी हैं। हाँ। ए, ई हथवा मतवा ना पकड़ के करो, दोनों मिला लिया तो हम चदरिया ओढ़ाई दी था। ते कहा रही कि जाबे वह गमुआ पातो, यहाँ कैसे आ गए भैया? वालंगे लौटन तो ऐसा हम कहें चली मिल ले। देखो साढ़ू, इज्जत के बात है, ठीक है? ज्यादा दिमाग खराब करबो ना, हाँ। तो भेज देबो, वही लेके राख्यो। हे, ज्यादा चिल्लाओ ना हमरे जीजा के ऊपर। और तू तो बोलो ना, मिर्चा कहन खेतवा चलियो तो ना आए खेतवा, और जीजा जीजी बड़ा करत हो। तो यार सक्का काहे को कुछ गलत थोड़ी करे हैं। अच्छा तू ही बताओ हमें, हाँ। मेहरा हो रहा हो का? का हो? बाहर में ना बैठे चाहिए। अरे तो बाहर में कहाँ हमरे बैठ जाई? कहाँ बैठे चाहिए? तब? हिया बताई, आओ यहाँ। हे, कहाँ ले जात हो? चलो बाहर तो बताई थे। यार साढ़ू भाई यार, तू एकदम से सक्के आदमी हो यार। अच्छा, हम सक्किहा हन? हाथ पर हाथ धरे बैठा रहे, सुअर प्लान बना रहे, हमें बतावत हो। ये सुअर प्लान बनाया है यार? तुहे बाल दियब, ठीक है? हिम्मतिया है बाल का? नाहीं, इनके मुँह पर ऊ लागे हीरा, हमरे मुँह पर गोबर लागे। तोहरे खातिर हमार जीजा काला काला ना है। हाँ, काला काला चमकत है, बरा जात है। और का? यहाँ ही ना। छोड़ो यार तू साढ़ू भाई। यहीं बैठो। अगर आवा करो हमरे घरे ना, हाँ। तो यहीं बाहर बैठ के पानी दाना पी लिया करो, यहीं से चला जाओ। काहे चला जावा करे? तै बहुत ज्यादा बोलत है। खेद देबे नहीं खेतवा, चली जाओ। तोहार मेहरुआ ना तुहे बोलत ही का कि हमरे घर आवत हो जो? का बोलत ही यार, कहूँ गलत करी थे कोनो? कौनो गलत करत हो? तो सड़ुआइन हो, चली आई तो मिले। जहिया हुआँ चला गए ना, हम झूठे इज्जतिया फाड़ डाल दी। तू जो ना आवत हो ना, नजर डाले, हम हाथ डाल तोरे असन सक्कहा ना है। सक्कहा ना है। तब का? सक्कहा का रहा हो जब तू दूसरे के चक्कर में हो? का दूसरे के चक्कर में है यार? तू जबरदस्ती बोलत है यार साढ़ू भाई। तू जा हमरे घर से बताई। हे, ज्यादा उल्टा बोलो ना हमरे जीजा के बारे में। उल्टा ना बोली, उल्टा है ये है। तो ठीक है, उल्टा है तो जाई तो ठीक है। अरे हे जीजा, इनके बतिया पर तू जात है? अरे उल्टा सीधा इल्जाम लगावत तो का करी? हाँ, जाओ, जाओ। अरे ठीक है, हम जाई पकौड़ी चाय बनाए तुम खाई। छोड़। अरे हम आई थे, ठीक। ये साढ़ू ना साँड़ हुआ है, ठीक है? तू नहीं साँड़ हो? अभी न हमें ओकरे ऊपर विश्वास ना है, जाई हम देखी तो उ गए कि ना गए। हाँ, जा देखते हो ना, भौकाल दिखा जाए। गए हो सर? आज बिना सड़ुआइनिया से मिले जाब नाहीं, देखी था कि तहार जीत होते कि हमार ही बाथरूम में लुकाई था। कहाँ गए? ई तो मोटरसाइकिलिया खड़ा है सड़ुआवा के, वह तो हुआ है। कहाँ गए बाबू? लेकिन एक सेकंड। ई तो मोटरसाइकिलिया खड़ी है, कहाँ चला गए? लागत केहू के साथे चौराहा पे तो ना चला गए? हाँ दोस्त, हम्मे दाल मा काला लागत है, तू घरा काहे नाहीं जात हो अपने? तोहरे घरा अगर गए ना तो तोहार मेहरुए सीधा तुहे छोड़ी। आज हम रखाए तुहे, देखी थे तू कहाँ हा, मोटरसाइकिलिया छोड़ के गए हो, जाई थे तौली हमहू चौराहा पर देखी थे। अरे मजनू भाई। हाँ। का हाल हो? मने अनहरा न हो, हाल चाल हमार ठीक रही, गाँव में रह के हाल चाल पूछत हो। अरे तो तोहार ना पूछी तो केकर पूछी? तोहरे मेहरुआ तो सड़ुआ रोज आवत है पूछे। तुहे कैसे पता सड़ुआ रोज आवत है पूछे? अरे वाह, वहीं रही था, रोज देखी था, तिसरिया आई, रोज आई, रोज आवत है भाई, आजो शायद आए। आजो आए, तू बहुत ज्यादा पता लगावत हो, ठीक है? हाँ। हाँ। अरे देखा करो, बढ़िया नहीं होई, सथवा भाग बिड़र जाई, बर रह जाब। देखो, उल्टा ना बोलो, ठीक है? गाँव को तो तनी भर दिमाग ठंडे रखा करो। अब दिमाग हमार ठंडा बा, आपन सही लगाओ। सही लगाओ। हाँ। तू हमरे मेहरुआ पे काहे ध्यान दियत हो? तोहरे मेहरुआ पे ना, तोहरे सड़ुआ पे ध्यान देत। हाँ। हाँ, जब रोज आई तो देखब ना। तो कुछ करत देखियो कहियो? अंदरवा हम नाहीं गए, नहीं तू वहीं मिल जात तो। तो जाके रखावा करो। तो हम का करे रखाई, तोहार मेहरारू तू रखाओ। अब चला जाओ, ठीक है, भाग यहाँ से, भाग। अरे दिमाग खराब कर। भाग भाग जाई बस। कौन है बे? जाए देखी गवा सा। लेकिन ये साले कर क्या रहे हैं यहाँ पे? देखा तो ना है। ए सड़ुआइन, अरे सड़ुआइन, ए। का हो जीजा? अरे तू गयो नाहीं? कहाँ गए? बाथरूम में लुका रहे हैं। यहाँ दुनिया के चरखा पढ़ाई देता है, वो तो तहार आदमी हुए। अरे जीजा, तोहरे पास बहुत दिमाग है। तब का वैसे समझे हो? आओ चलो चाय पकौड़ी बना के खावा जाए। गवा? हाँ गवा। जीजा, नीक बना चाहवा? अरे चाहवा तो मीठ करे, वो रात के वहाँ चीनी पड़ा रहा था। हाँ। तोरे हथों में बड़ा मिठास है सड़ुआ, पकौड़ियो बड़ा मीठ लागत है। अच्छा। अच्छा ये बताओ। हाँ। तोरे इतना काहे सक्कावा करत है? अरे बहुत खराब है, उ तो हमार कब्बो तारीफे नहीं करिस कि हाँ, ई नीक बना है। हाँ। हाँ। वाह, वाह, इतना बढ़िया बना। ये का हुआ? चाय हुआ, चाय। चाय हुआ? हाँ। ये बताओ हमें, वो तू चला गए रहे हो, तो काहे फिर हमरे घर आए भैया? गए रहे, ज्यादा दूर नहीं पहुंचा रहे, तो हम कहें चला जाए, मिले। मोटरसाइकिल हमरे मोहरो खड़ा रहा, हमें उल्लू बनावत हो। का उल्लू बनाई था यार? तू यार हमरे मेहरू लेके भाग गए हो का? नहीं, ऐसा कोनो बात। बात तो सही। तब कपड़ा देखी तब मैच मैच करत है, चाय पकौड़ी कुल का हुआ, हम ना जानते, हमें आज तक होई के चाय ढंग के नहीं मिला है, गोरहर काली काली चाय पी के मैं। तो वैसे तू होबे करबो, उल्टा सीधा सुनावा करत हो, इतना अच्छा मेहरारू पाए ओकरे बाद तो का दी? अच्छा, तोहरे नजरिया में सबका मेहरारू अच्छा ही है। तब का? तू खाली मेहरारू मतलब यानी कि राखत है। तो का मेहरारू मतलब यार? साढ़ू चला जाओ, ठीक है ना, ही कबर मार के फाड़ दी मुड़ोड़ा, ठीक है? जबरदस्ती अब ना बतुआ यार सालू भाई। भाग, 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 भाग। चला जाओ साढ़ू, बहुत है। काहे मारे था यार ओका? ये ला हमार गिलास। भागो हमरे घर से, भागो। काहे? हो जाएगा, हम प्रधान से शिकायत करी, जब तोहरे घरे हम प्रधान का लेके कोनो गलत करी था यार, जो प्रधान के बुलाओ, जो बुलाओ कोई। चला जाओ, बहुत हो गया, ठीक है? रुको जरा, सबर करो। हे, का? हम्मै ई बताओ, वका तो मनुष्य के सारे भगाई दियन, त ई बताओ, वकरे में नर व्यवहार कौनो गाड़ा हुई से तोहरा चाहते का? अरे तहर दिमाग खराब है का? केउ बोले बतवाए लगे तो वन्हे राखत है के? तो उ तिसरिया हमरे घर काहे आवत है? अरे तो रिश्तेदारी है तब ना आई है। ऐसन रिश्तेदारी के तेल ले, ठीक है? हम्मै ना चाहिए कि हमरे मेहरू से आया मिठाई और हम्मै जहर समझे। हाँ तो तू उनके घर जाओ, रोके है थोड़ी ना। हम्मै उनके घर मुँह देखावा ना जाए के, ठीक है? उनके मेहरोर से हमार ना चक्कर है, ओकर तो सारे का सीधे देखात है कि चक्कर है। आए बैठ के हरदम हाथ पर हाथ पकड़ रही, मिठावा करी, पकौड़ी मिली, चाय मिली, कुल का हुए? हाँ तो तुहू तारीफ करो, तोहरो का मिली। तारीफ करो, ये तारीफ बाजार वाली हो, तारीफ बाजार वाले के होते, ठीक है? अपने मेहरों सभे इज्जत से राखत है, बढ़िया राखत है, ई कुल अतना अतना बढ़िया पहने ही, ई कुल के कर दिया? हमरे जीजा लेके दिहिन। जीजा, जीजा सार मेहरा है। तू नहीं मेहरा हो? अब्बे हम जाए थे प्रधान से शिकायत करी थे, आज के बाद अगर हमरे घरे दिखाई पड़े ना, तो फिर उनके खैर ना है। काल है हमार जीजा फिर से ही है, देख लो तू। हम जाए थे ही लागे प्रधान से कही। हाँ, तू जाओ, जौन करवा के जौन करवा लिहो। हाँ, हाँ, जितना पोस्टर है, बड़ुआर पोस्टर जितना है, सब पूरा चौराहा पे, और जौन छोटुआर पोस्टर है, जितना रस्ता पैड़ा कुल गवा है, सब पर लगाई दिहो। अब की प्रधानी हाथ से जाए के नहीं चाहिए, का याद कइ लियो। हे प्रधान जी। का बे भैया? अरे फोनवा रखो, हम तुहे बताइत है। हम एक ठो समस्या से बहुत परेशान हन, कुछ करो, हाथ जोड़ के तो। भाई का आखिर बताओ। का भाई? अरे हमरे मिला साढ़ू है, ऊ रोज आया है हमरे घरा बैठा रहता, पता नहीं का नर व्यवहार हमरे घरा गाड़ा है ओकर। तो घरा आवे से कौन परेशानी है? अरे प्रधान जी, घरा आवे तो परेशानी है, ऊ आया है हमरे मेहरुआ मिठात है, हाथ पर हाथ धइ के बैठा रहता, हमार मेहरुआ वही पर लोभी, का जनी का मनहुसवा मेहन गाड़ा है, बानर है मुँह लिए है। तो ये ससुर काहे के बीचे में यार वो दखल अंदाजी देत है? का कहा चाहत हो तू? अरे कहा कुछ नहीं चाही तो साढ़ू सढ़ुआइन रिश्ता है तब आवत होई ही कुल के अरे वजह से यही यार। मेर हमें रिश्ता नहीं चाहिए प्रधान जी कि हमार मेहरुआ फुर हो जाए और हम चली अपने बनाई खाई अपने हाथे से। जानत हो घर में क्यों ना है, वो है ही। अब्बे आज नहीं काल उड़ जाए सही से बच्चों आदमी, तब का हुई? अच्छा तो एक बात बताओ। हाँ। हम प्रधानी खी कि चली तोरे घर के झगड़ा सुलझाई, खेत खरिहान के मसला हुआ, कोनो लड़ाई झगड़ा के मसला हुआ, तब चलते न। अब वहाँ का करी बताओ, हम चलते हैं। कुछ ना जान प्रधान, हम परेशान हो गए ना, तो हम तोहरे लगायन है, हमार आय के फैसला कर दो, जोन होई जोन हमरे लिए तो ठीक ओके है। नंबर उम्बर दे सारे को का बोलवा, तो फिर ना होई तो बिहान देखा जाए और का कुछ करा जाए। नंबर उम्बर ना हम ना जानी थे। हाँ। उ बोलवा तू कहा थो, हाँ। उ काल है पहुँचा रही, इतना कुकुर है, अब मुँह उठाए के भन से पहुँच जाए। अच्छा ठीक है, तब तो चल घरा ना, हाँ। अगर वो आवत है ना, हाँ। तो हमरे लगा फोनवा तुरंत ठीक है, तब दिक्कत ना है, बस ये है, चला है प्रधान। अरे ठीक, जा। ठीक। अब आई थे। आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। अरे सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। हाँ जीजा, अरे जीजा, आप तो एकदम चांद का टुकड़ा लागत हो। तो चलो चांद के पार घुमाए लाई। सही में? है तो ना? अरे ना है, कहूँ गए। गए? हाँ। तो चलो घुमाए लाई कहूँ। हाँ ठीक है, घुमाओ जल्दी। और धमकी दियत रहे कि प्रधनवा से तोहरे जीजा को उठवाई दिया भाई। अरे प्रधान प्रधान माले हम कुछ नहीं, वहाँ लेके घूमी था प्रधान प्रधान। अरे भैया, मैं तो टूट गया। अरे बाप रे बाप, गोड़ पिराए लागत था ना, दूर जाओ। कहाँ गए रे? पानी ले आओ तो पी। का कहे, का ना कहे, कचाए जाओ यहाँ घर से, यहाँ दुआरे से। अब मिला आवत हम उठाए, वैसे तो और कचाए जाओ। नाहीं सुनात है, पानी मांगी था, हम ही लागल लिए करे, बस दरवाजा तूर दिया। हे! अरे बाप रे बाप, ई तो ताला मारे है। गए लागत दादा सढ़ुआ हमार सार लई गए, लइके भाग गए। अब का होई रे बाप रे बाप, धन के धर्मो के का होई, हम ना जानते रे दादा रे दादा। हाँ, हाँ, बस आई थे 5 मिनट में। हम जौन सोचे रहे नु का भरे मजनुआ, काहे को रोत है? अरे प्रधान जी, हमरे घर में ताला लागे, लागत गए सढ़ुआ हमार लेके हमरे मेहरुआ। ताला लागे तो ताला से सढ़ुआ कौन ताल्लुक बे? है ये नहीं हमार मेहरुआ यार। मेहररुआ नहीं? नहीं। बस सारे नहीं के, चल हो बैठे हैं, गर्मी में बैठा, आओ चल बाहर आओ तो बताई थे, आओ। ते काव झूठे परेशान है बे, मेहरारू, मेहरारू, अरे गई होई कहूँ सर सामान लावे। सर सामान? हाँ। आ नुअन का एक ठो डरा ना हम कम होए दे रहन, हम कुल्ला पूरी आए रहा रहन। उ ताला मारा है, मैं लागत है लई गए प्रधान जी। सुने के तोरे दिमाग में तो हरदम वह भरा रहत है। गए होई मने कहूँ सर सामान लावे, बैठ पे 10-5 मिनट उते होई। ठीक है, अगर ना आवती ना तो तू ही प्रधान हमार मेहरारू लाग दियो, देखियो। हाँ, सारे हमरे ऊपर आप ढारत है। अरे जीजा, टाइम मिले तो ऐसा आवा करो, घुमा जावा करो गार्डन वार्डन। यही वजह से तो आई थे ना, इंगले तोहरे वजह से तो सपरतो ना है कि, ई बाप रे, इंगले तो सड़ुआ बैठा, ई बगलिया कौन हुए? अरे चुप रहा जीजा, हमरे गाँव के प्रधान हो, ये तो सही में बलाए ला, हम जाने झूठे कहत रहा। हाँ, तो चलो देखा जाए ना का भवा। हाँ, चलो। अरे प्रधान, वही देखो, आइ गे दोनों मिला। अरे बाप, कहाँ गए रहे? 2 घंटा होइ गए इंतजार करत, देखत हो? देखही में एकदम लुक्खा दिखात है यार। अरे उ देखात ना, उ है। आओ, आओ, स्वागत है। हाथ वाथ हमसे मिलाओ, कोशिश ना कियो। कहाँ हमार मेहरारू? बैठो यार, बैठो यार। और भैया, कहाँ? कहाँ गए रहे रे? अरे घूमे गए रहे हैं। कहाँ घूमे गए रहे? यही बगले गार्डन में। गार्डन में? हमरे सथवा तू बगियो में ना जातू, खेतवा में ना, तू गार्डन घूमे, ओकरे मनहूसवा के सथवा गए रही हो? तब यार, तू जाते ना घुमावे तो हमके हम ही लिए जाई घुमाए लाई। देखा तो प्रधान, मुँहे पर के बतुआत है बदतमीजी। का बदतमीजी? यार, उ सकलिए से लुक्खा देखात है, है कुछ एकर दाल में काला है। प्रधान, हम हाथ जोड़ते, हमें फैसला चाही, ई कि तो एकरे साथे रही कि तो हमरे साथे, हम दुई नाई देख पाइब, हमसे तोरे मेहरारू लड़के नाई हैं? हैं तो प्रधान। तब ये का काहे लेके घुमावत रहे बाबू? काहे केहू घर उजाड़त है? घुमावत थोड़ी रहे ना, वो एक फोन लगाए कि मतलब जीजा घूमे के मन कहत है, हमरे वहाँ हरदम खेतवे में रहते, लिए चलो। तब ये मर मुराई गए हैं, इनके सथवा घूमे, तोहरे सथवा घूमे हैं। जाते तो हमसे थोड़ी कहती हूँ। ज्यादा वकर वाली ना बताओ, ठीक है साढ़ू? साढ़ू तो अपने हद मा रहो, ना बहुत ज्यादा बुरा हो जाए, लड़ाई जब चला जाबो जेली। तोहार इनके जियरा ना लागत है का? अरे प्रधान, ये हमें कहूँ ले जाते ना है घुमावे। नहीं ले जाते तो दूसरे के साथे घूमबो। अरे तो हम कहूँ दूसर के हुई? जीजा हूँ मैं। जीजा हुआ है, मतलब आजकल के जमाना में बहुत फैसला करे हैं हम ये कुल मेर के। अरे हमार सग्गे जीजा हुआ। अरे सग्गा हुए चाहे पितियाउत हुए। बराबर सग्गे हुए। हम जानी था वो घरा बर्बाद करत है, कोनो छनिया तोरे ना समझ में आवत है। ए साढ़ू भाई, यार बतुआ हमसे यार, उसे का लोला तो? तू बहुत ज्यादा ओकर तरफदारी करत हो, ठीक है? कौन तरफदारी करी थे यार? हमसे उल्टा सीधा बोलो ना, अब बहुत ज्यादा होता है प्रधान, जौन हो जौन बताइ दियो हम। सुन मजनुआ। हाँ। तै हमार बहुत वफादार मनई रहे, हाँ। ठीक है, आज हम तोर फैसला के जाइत है, हाँ। और तोरे सामने ऐसे पूछ नगिनिया से कि एकरे साथे रही कि तोरे साथे रही। बताओ रे प्रधान जी, जौन कहते, तो हमें आज साफ बताओ, आज के आज हम झंझट पूरा खत्म कर दे, बताओ। ये में बतावे वाली कौन बात है, हम अपने जीजा के साथे रहबै। तू हमें कुछ खवाओ पहिराओ ना, जौन पहिरे है हमरे जीजा लेके दिहिन ही। शॉपिंग करावे ले जात है, तू ले जात कहूँ? देखियो प्रधान, सुने बदतमीजवा का, जीजे वाली बतवा थी, हम आज तक करन धरन जौन कुछ है ये नहीं हमरे। सुन मजनुआ, घबरा ना, एका एक काम करना, एका यही लागे, एकरे सारे के गले बांधो और लेके तो निकल यहाँ से, भाग। हाँ, चल, भाग। भाग यहाँ से, भाग। खत्म, बाय बाय। अब का वही प्रधान, कुल है। ससुर नहीं के तो झूठा ही परेशान है, कहूँ तोर उम्र चला गया है बे, तोका के देख के कही कि तोर शादी ब्याह है? तब का करी? चल हम ससुर नहीं के हमरे साथे चल, तू दूसर ब्याह कराई चल। ठीक है प्रधान। घबरा ना तनको।